गरीबों का सहारा नाला सोपारा। काव कहे तैं? नाला के सहारा लेबे, अब तैं नाला मा कूदबे? अरे नाही, बम्बई मा नाला सोपारा एक ठो जगह के नाव हुए, वहीं जाबे हम। अरे कल्लू बेटवा, तोका काव हम बताई, तोका कैसे कैसे हम पाल पोस के बड़ा केहन है। तो हम ई कहाँ कहित है कि तू हम्मै छोट किहू है? तोका हम दूध पियाए पियाए इतना बड़ा किहन है। तो हम कहाँ कहित है कि हम्मै दारू पियाए पियाए इतना बड़ा किहू है? मने हमार कवन गलती है, हमार कवन बेजा है, तैं काहे जात ही बम्बई? रुक जाओ, ई बहुत गहुर रहा, अब बताइत है। मने 13-13 साल के लड़के प्यार करत हैं। तो वहमा हमार कवन गलती? और 65 साल वाले शादी करत हैं, और हम इतना लंबा चौड़ा हट्ठा कट्ठा होइके घास छोलित है। पकौड़ी यस शकल वाले लड़के लड़की पटाए हैं। तो हम कहाँ तोका कहित है कि तैं भैंस पटाए है? ज्यादा सफाई ना दियो मम्मी। अगर तू बचपना में हमरे बेबी जॉनसन के साबुन, बेबी जॉनसन के तेल, बेबी जॉनसन के पाउडर लगाए होतिउ तो हमहू खूबसूरत होतेन। तू कंजूसी कइके हमरे जिंदगी से खिलवाड़ करिउ है। तोरे जमनवा में ई कुल नाई आवत रहा, ई कुल नाई रहा। खाली 3 रुपया वाला बट्टी साबुन आवत रहा कपड़ा धोवे वाला, वो तोरे घत कलर रहा। तो हम्मै वसे नहुआवे कौन जरूरी रहा? वही से नहुआवत नहुआवत तो तैं तिनी भर देखे लायक भए, नाई अनियारे में खड़ा रहत रहे तो तैं देखाई नाई परत रहे। कैसो करो चाहे जैसे करो, हमार बियाह करो। तो हम तोका पकड़े हन, जाते नहीं कैले। सुनेन है फुलगेनवो राजी है। हाँ, लेकिन ओकर मम्मी नहीं राजी हिन। तो बियाहवा फुलगेनवा से करे क है कि ओकरे मम्मी से? अरे लेकिन डराइत है कि कहूँ बिना उनके इजाजत के करी, मार मार के हम्मै कहूँ भरता न बनाई दिए। ई बताओ तैं पैसा कहाँ पाए, कैसे तैं जाबे बम्बई? मम्मी, मामा आए रहे, वनही से मांगेन है। अच्छा, तो चाय वाय पियाए रहे वन्हे? पूछेन रहा तो कहिन बनाई नहीं पाइत है। अच्छा, तो वन्हे वैसे भेज दिहे? नाही, वैसे नाही भेजेन है, बर्तन वर्तन मजुआई के तब भेजेन है। अरे मोरे मैया, अउ तैं का करत रहे? पढ़त रहेन मम्मी। काव? तोहरे हुए वाली बहू के मैसेज। अरे बाप, ई काव निकर गए जल्दबाजी मा मुँहा से। रुक जाओ, तुहैं बताइत है। खसक लियो भैया 90 की स्पीड में। बड़के बप्पा, लड़की केतनो सुंदर काहे न हुए, लेकिन चोरी चोरी वे हमही का देखत हिन। ऐसन सोचे वाले लड़के न भैया, वही लड़किन के शादी में खाना परोसत हैं। चावल ले लो चावल, दाल ले लो दाल, गरम है गरम। हम गरीब हुए तो का हुआ, दिल से तो अमीर हैं। ऐसन बात करे वाले लड़के साइकिल के पंचर नाई बनवाए पौते, हवा भर भर के काम चलावत हैं। हम अबहीं तक सिंगल ही, काहे से ऊपर वाला व्यस्त है कुछ हमरे खरती स्पेशल बनावे के लिए। ऐसन बात करे वाले लड़के बुढ़ाए के मर जात हैं, उहो कुंवारे। लड़कियां आती हैं तो आने दो, जाती हैं तो जाने दो। अपना तो एक ही उसूल है, आए तो वेलकम, जाए तो भीड़ कम। ऐसन बात करे वाले लड़के खाना कम और सैंडल के मार ज्यादा खात हैं। बादशाही नहीं, बाजीगरी से जानते हैं हमें लोग, क्योंकि हम लड़कियों के सामने झुका नहीं करते। ऐसन कहे वाले लड़के ना, जब लड़की रिसियात ही ना, तो हाथ गोड़ कुल जोड़त हैं। दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए। ऐसन कहे वाले लड़के ना, बिना कुछु के टेक लिहे अपने नहीं खड़ा होए पौते। गुलाम बनकर जियोगे तो कुत्ता समझकर लात मारेगी ये दुनिया, नवाब बनकर जियोगे तो सलाम ठोकेगी ये दुनिया। ऐसन डायलॉग बोले वाले लड़के ना, खाली घर के जाला साफ करत हैं और घर के हरदी, मिर्चा, धनिया, आलू, गोभी, मटर, टमाटर, जीरा, घानी, चीनी, चाय पत्ती लावे काम मा आवत हैं बस। तू ही कौन बहुत बड़ा शेर हो, वस कहबो हम दुनिया से नाई डराइत है। और बड़की अम्मा के चार मिस कॉल आइ जाए तो कांपे लागत हो। अरे समझा करो कल्लू, ई मिस कॉल की वजह से नाई, अब ठंडी आइ गवा ना, ठंडी के वजह से कांपे लागित है। और गर्मिया मा, गर्मियो मा तो कांपे लागत हो। गर्मिया मा गर्मी के वजह से कांपे लागित है। और रही बात डेराई के ना, तो हम उनसे नाई, वह हमसे डेरात ही। अच्छा, तो तू हमसे नाई डेरात हौ? अरे डेराइत है महारानी, डेराइत है। तब काहे कहो कि हम नाई डेराइत है? ऊ हम खाली तुहे तब डेराइत है जब दारू नाई पिए रहत है तब। अरे नाही यार, जब ये मेकअप नाई किहे रहत ही तब। जरन न देवाओ, नाई तो मारब यही खटियवे में चिपक जाबो। दुनिया सुधर गए लेकिन तू न सुधरबो। तोहरे यही चाल पा दशहरवा में तुहे खुनवायन नहा। कैसे बड़की अम्मा? एक ठो लड़की अन्हे कूट दिहिस, खप कूटिस। मारिस इनके खोपड़िया झनझनाई गए। काहे का? बहुत भीड़ रहा, खप धक्का मुक्की रहा, ये ओकरे चिंगोटी काट लिहिन। लेकिन चिंगोटी हम नाई काटे रहन, चिंगोटी हम काटे रहन। तू काहे काट्यू? अगवा रहो तू, उ जानिस काटव है तू, मार गयो तू, यही खरती काटन रहा। यका तो तू जानत हियो ना कि बनवारी उधार नाई रखते। यक मिला जलेबी छानत रहा, ओकरे जुकाम पकड़े रहा। जलेबिया छानत में इतना देसी घी मिलाई दिहिस उ, वही हियाँ से जलेबी लाए रहन तोहे खरती। पेठवो तो लाए रहो बड़के बप्पा, कौन गोहूँ बेच के लाए रहन, दाम थोड़ी न लगाए रहन। तू हम्मे यह चोरी चकारी वाला सामान खियावत हो, हमहू का पाप के भागीदार बनावत हो। चोरी चकारी के नाई रहा, एक ठो कुकुर कौनो के छोर के लइके जात रहा और हम खदियर के वसे छोर लिहन। मेहनत के रहा, 1.5 किलोमीटर दौड़ायन नहा कुकुरा सारे का। छी, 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 वाह, वाह, वाह। तोहरन के झगड़ा न वराई। काल हमरे तरफ से एक ठो छोटा मोटा प्रोग्राम रखा गया है। किस प्रोग्राम बे? वहाँ आप सब सादर आमंत्रित हैं। वहाँ आप सबका पोहा, कचौरी, चना मसाला, कढ़ाई पनीर, तंदूरी पराठा, गोभी पराठा, ठंडा गुलाब जामुन, हरियर जामुन, रसगुल्ला, दही बड़ा, छेना, पनीर, आइसक्रीम, पकौड़ी, कचौड़ी, यतना सामान रही खाए वाला बे। नाही, यका खाए से हुए वाली बीमारी के बारे में सलाह दिया जाई कि यसे आप सब कैसे बचें। बहुत बड़ा कमीना है, ऐसन लड़के ना हुए तो ठीक, नीक हुए 10 दिन बाद हुए तो ठीक। अरे बाप, फिर कुछ गलत कहि गयन का? हाँ, वीडियो कस लाग आप सबका कमेंट कइके जरूर बतावें। ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर है, एका दिल से ना लिहो। वीडियो नीक लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर जरूर करो, और चैनल पर नया हो तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर करो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।